देखा लड़के, पढ़ाई लिखाई तोहार से ढंग से होत बे। हाँ, गुरुजी। जौन पूछे बताइ लेत जाबे। हाँ, गुरुजी, बिल्कुल। अच्छा। ए चंदे, खड़ा हो जाई। जी। खड़ा हो, खड़ा हो जाई। जी गुरुजी। ई बताओ, न्यूटन के नियम बताओ तो। गुरुजी, न्यूटन के नियम? हाँ, और का लोटन के? न्यूटन के नियम। गुरुजी। हाँ। पूरा तो ना याद बा गुरुजी, लेकिन अंत वाला याद बा। अंत वाला याद बा? चला, कम से कम तोरे तो थोड़ा बहुत याद बा, आज बताए तई। बताओ, अंत वाला बताए दे। और इसे ही न्यूटन का नियम कहते हैं। हियाँ, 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 हियाँ। ठीक बा गुरुजी। हियाँ भाई, निहुर रहते। करे, इतना तक ऐसी पढ़ाई ले आगे। बचपना में इतना तेज बा, बुढ़ाई जाए, हमें लागत पूरा ब्रह्मांड जीत लेई। और इसे ही न्यूटन के नियम कहते हैं। शांत हो भाई। अर्जुन बेटवा। हाँ गुरुजी। तू खड़ा हो। 1869 में का भा रहा? 1869 में गुरुजी, गांधी जी का जन्म भा रहा। देखा, यस पढ़ाई चाहे। शाबाश बेटवा, शाबाश, बैठा, बैठा। ऐसे ब्रिलियंट लड़के के जरूरत बा देश के। तोहरन के नाई, लंठ लड़कन के नाई, जे पढ़ाई लिखे में एकदम वीक रहइं। गुरुजी। हाँ। तू एकरे सारे के बारे में नाई जनता। हैं? ई सरवा बहुत छिनरा बा। रोज जात ससुरारी पहुँचा रे भैया के सढ़ुआइनी से मिलत रोज। अरे शांत होइके बैठे रह, सढ़ुआइनी सारे के बात इहाँ जिन उठवाओ। क्लास आए, पढ़ाई लिखाई होत है, संस्कार अच्छा सीखे। ठीक है, सॉरी गुरुजी। हाँ, तो ऐसे बोल दे ओकर सॉरी। अकरम बेटवा, तू खड़ा हो, तोर जोड़ीदार यहाँ आऊ, इनहू के मजे का आवत है। हाँ गुरुजी। ई बतावा, 1872 में का भा रहा बेटवा? 1872 में? अरे गुरुजी, गांधी जी 3 साल को होइ गए रहे। ये तो यार, तोहूँ से बड़ा ज्ञानी निकरा। हियाँ आवा, हियाँ आवा। हियाँ, हियाँ, हियाँ। सही जवाब ना? अरे, एकदम परफेक्ट। हाँ, गुरु। दोनों जने साथे ही आवत है। हाँ, हाँ, गुरुजी, हाँ। ना? नहीं, क्या? ये भगवान, हमार तो मूड उठि आए गे बे। का देख, पढ़ाई लिखाई के ना, ये सारे मारे हैं, दिमाग खराब हमार कइ देहे हैं। भाग दोनों मिले, चल यहाँ से, तू भाग, तू भाग। ये सारे, ये सरवा बहुत अगर ए, ओका कुछ बोला, मरबा सरा, उहे कहनिया मुँह में घुसेर देब, गानिया से निकल गया है बाहर। चला, मिला रास्ता ए, में। चल भाग, भाग दोनों मिले। आवा, आवा, अब तोहन बिहान पूरी तैयारी के क्या है? पुलियो पावे। ए, पुलियो पावे। हैं, हैं? गुरुजी, ऐसे में मार अरे बेटवा, तू खाली कायदे से पढ़ा बस। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक।